मारे चक्कर में ना ग्रीस मारे हैं, ना कुछ करे हैं। सब बंद कर दे। हम आज मारब एकदम, थुथुनी टूटी जाई। सब बंद कर दे। बतलात यहाँ ये, हाँ? बतलात यहाँ। का? ए, तेरी की। अब इहे यार देखत ह मनई कहे कई दिन कहे, "भइया एका धान सान सींच बोरिया बनिया बोलाइ के बेच द्या।" गजहर देखा सामने पड़ी है, पूरा पैरा देखात है। गजहरिया बहरहाल गाजे हैं धन। आय। अब ऐसे सुबेर होत, ऐसे लागत ससुर की जग जीत लेब आज पूरी, लेकिन संझा संझा होत होत का होत है, लाओ एक रोटी खाए के सोई। ये के है सुबेरवे सुबेरवे मार? हाँ भइया, जय राम, जय राम, जय राम, जय राम। का बात करता? अरे, अबे पहुँचबे न भाई। अरे यार भइया, सुबेरवा ही आया यार, 6 बजे आए, कहाँ जाते? सुकरुक 3 बीघा गेहूँ बोवे क्या है यार? अरे, ट्रैक्टर लग गया भइया, कब्बे हो? अरे यार, अबे 9 बजे खेत में पहुँचा। अरे, कहाँ रह गया ये? रुका तो, रुका, रुका, फोन करते हैं, बतावत है, रखा, रखा भइया तो। कहाँ होइ गया ये? नहीं कि बिजी जात है, देखतउ ना आया है, का फोन करत है? अरे उठाओ रे, अरे विधायका फोन उठाओ। अरे फोन ही ना उठावत है, का होइ गया बा? व्यस्त, व्यस्त, व्यस्त। एका सारे जब लगावत है, व्यस्त ही रहत है। रुका, एका हम चलत हैं, बताइत है इनका, आज मारब इनका टूटिन जाइए। रड़ुआ रहा जिंदगी भी मतलबी यार ना मिले। अरे, ई यार हमरे कवन अजूबा यार, आज पहली बार हम देखत है। कैसे जोते बा यार, कैसे यार, धनपिट्टी खड़ी है, कैसे जोतेस यार, कवन अजूबा ड्राइवर रहा यार। ई काम एक्के मनई क होइ सकत है, चाहू माने केउ चाहू न माने। ई हमार ड्राइवर विधायक काम है, काहे कि ऊ सार इतना रद्दी है, अंडे बंड काम ओका सुझात है। अब बतावा, मनई अब मिले तो राम खेलावन वहीं मिली तो का कही, तोहार ड्राइवर इतना हमका धनपट्टी ना आई उचारे दे दे, या देख ले। का बताई अब, चली एका मिली देखी कहाँ बा, अंडे बंड काम ससुर करत मिलत है। हेलो, हाँ करेजा, कुछ ना, ग्रीस मारत ही। आय, आ जइबू मिले? आय, आ जा तू आज। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। हाँ, हाँ, आउब, आउब। कुछ ना यार, देखत हा। हाँ, हाँ, मालिक हमार एकदम चूतिया है। तू बतावा, तू टाइम धरा बा, जैसे भूत तोरे अगवा प्रकट होइ जाए। अरे, वो चूतिया है मालिक मेरा, चूतिया। तुम बोलो कब और कहाँ आना है? आय? नहीं, चला ठीक है, जाई रच के देख ली, कमो कैली, ओकरे बाद आ जाब। का बताई करेजा, तोहरे प्यार में इतना पागल होइ गया ही मैं, कुछ मन। हेलो, ई अटै प्यार, देख ला भैया। मारे के चाही, कहाँ ग्रीस मार देत ही टैरवई में। राम, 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 राम। हेलो, हेलो, हेलो। हाँ, रच के रख द फोनवा, पोछ दिन है मालिक, कहीं हमरे भड़की है हमरे ऊपर। हाँ, हाँ। फिर कवन आई? हेलो, का यार, देखत हा खाली ना आई ने? देखत हा, सबेरे से लइया के चलत बाबे यार। नहीं, नहीं भैया, खाली ना आई। देख ला, दूसर ट्रैक्टर देख ला। हाँ, हाँ, देख ला भैया, देख ला। खाली ना है भैया, दम पे दम देखत हा, चलत बाटे। आज कम से कम दुई डब्बा तेल खाए लेस गाड़ी हमार। हाँ, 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 देख ला, देख ला। ये सारे आफत कइ दे हैं। फोन आवत है, मनई डील करब है, बताओ, ट्रैक्टर खड़ा कइ कहाँ दादा रे दादा, ये ससुर हियाँ बतलात है, ना गिरीस मारे हैं, ना कुछ करे हैं। इनका हम आज मारब एकदम, थुथुनी टूटी जाए। बतलात यहाँ ये, हाँ? बतलात यहाँ। ए, तेरी की। का रे, सुकुरुए कई दहा फोन कर चुका, आय, ओका 3 बिगहा गेहूं बोवे के है। सेठ, लगाए रहन फोन हमरे लगे, कहन संझा के मिलाया। ससुर, अइया नहीं के, उ हमरे लगे कल से फोन करता है, तो आज ट्रैक्टर ना पहुँचा, ट्रैक्टर ना पहुँचा, तो हियाँ अपने अइया से बतलात गया, हाँ, आय, बतावा, उ हमरे लगे फोन करता है। मालिक, आय? लागत गलती से आइ रहा हो फोन, और कहत रहा उ। का रे, जब हम फोन लगावत है, बेटिंग जाता है, तो हूँ ना दिखाता है, तो का? मोबाइल मार स्विच ऑफ बा मालिक, आय? जल्दी उठ, जल्दी उठ, ट्रैक्टर लेके भाग पहले, जल्दी चल, जल्दी जा, जल्दी ना मारा बहिन, फिर बहिनी का। चूतिया, कौनो काम धंधा न करे, मोबाइल ना रहे, मोबाइल तोहका दइ दीन, आय? का सेठ फोन आवत, हम कैसे कस्टमर डील करी, आय? जल्दी जा, गिरीस मारे ना रे, गिरीस मार। मालिक, केहू अपने ड्राइवर केस मारत, बहुत खजुआत। खजुआत बहन, ज्यादा करब बहन, नंगा कइ तोहका हम मारब। कितना हम गाड़ी ना चलाउब मालिक, अगर ऐसे बोलबे, बता देते हैं। नहीं तो शांत रहो, तो जा, सुकुरुक जोत दे, 3 बिगहा अब हम जाते नहाए। कहाँ? घरे। अरे अबे जाते जोते ना, हम गाड़ी ना चलाउब। काहे रे? वैसे के। वो देखा, वो साला ड्राइवर कोई इज्जत नहीं। ओहो, देसी चिरैया मराठी बोल। भाग पहले, भाग यहाँ से। अब बात, अगर दोबारा आए हमरे खिया ना काम मांगे ना, तो भाग, भाग पहले। हाँ, ये पुराना काटब। राह देखी तोहरे ट्रैक्टर के लगे नचकाई के तोहका हम लतियाऊ। खटिया डोला देब। अबे, अबे भनभुनाता है, खड़ा रहा, मारा भाई, टूट गया बे। ए यार, गुस्सा में ताऊ का बोल दीन, हमका खुदे कुछ ना समझ में आए। कैसे चले, चारों कइती से फोन आवत है, मनई जोतावे बिदा, गेहूं मिलवे बिदा परेशान है। कैसे हमरे तो एकर चलवाऊ लाए आवत, गेरऊ लगावे लाए आवत, कैसे हुई राम? ए यार, अब कैसे करी, हमरे कुछ समझ ना आवत है। एक्के मनई गाँव में होए, ओसे चली हमरा के समझी, ओका कही भैया हमार कुछ नैया पार लगाओ, गंगुआ होए जरूर, उहे हमार नैया पार लगाए, राम रे राम। मुर्गी के बच्चा एकदम तैयार होत ह। देखी तो काका, अरे जयराम, जयराम हो भैया। जयराम, जयराम। का खाया यार, बोल नाहीं पावत हा। जयराम। जयराम। का हाल बा? ठीक है। है मर्दवा, इतना फैलाया तू सुबेरे से आके। अरे कुछ पानी सानी ले आया है? पानी लेबे? नहीं। यार, मुर्गी केतना पानी रखा, लग पी लीन होता। अरे हाँ। एक काम करा ना, ई काहे का अंड बंड फैलाता है, ऊपर भागा चला जाता है। काहे का? ये पनिया यार खसके न हो। अरे अब ना खसके यार। तोहका का पता है? ये हमका ना पता, तब तोहका बोलाए के लइ जाए काम करे खातिर। एक बतावा, तू काल काहे इतना दारू पी ली रहे? केउ मिले रहा? अरे तो यार, केउ मिले रहा? तोरे 50 रुपये दारू हजम होता, तू 100 रुपये काल दारू पी के नाली में गिर गया रहा, सुने हम। हाँ, सही है, गिरे रहे। अरे तो जिन करा यार, बुढ़ाई जाए, हाथ गोड़ टूट गया। ठाकुर हो गया, 20 रुपये दे दिया, चना खिया है, या। हाँ, तेरी कहीं। या। 20 रुपये दे ठाकुर। देखी, डुप्लीकेट है कि ओरिजिनल है? नहीं, हट। रख के देखी। हट। अरे, रख के देखी तो नहीं, बता। नहीं। अरे, देखी, मान ला चूतिए बनाए होता तो का? अरे हाँ। जा बिस्कुट लेता ही फिर। नहीं, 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 नहीं। लेता ही कुछ खा ले, तू हमहू खा लेबे। नहीं, नहीं। पैसा हमारा, जा तू अपन लावा पैसा। अरे, लाई ले। ना, ना, ना। अरे, लेता ही। अरे, हमका नहीं। हाँ? हमका लावा। अरे, लेता ही कुछ खा ले। नहीं, नहीं, हमका ले। समझा करा। अरे, लावा तो सही। लेकिन इतना दारू जिन पिया करा यार, तू काल अंट बंट बोलत रहे, हमरे गुस्सा ना लाग, लेकिन शर्म लागत रही। ठीक है, सुरतिये काहे झिल्लिये में भरा तो झुराई जाए का हो? ई का खाता है वो? तू ना हो, लाया है? का हो? गुटखा पान कुछ? आज 20 रुपये लीन है राजू, हम गुटखा पानी तोहका ला, तू पाए है, खात रहा। अरे हाँ। एक काम करा ना फिर, हाँ। पूरा फैला के का तब उतारे। ठीक है। ठीक है। खाना पानी लेके हम कहीं दे। ऊपर आ? हाँ, हाँ, तुरंत लाके दे। अरे यार, ऊपर गए के बाद केउ खाना पानी ना खाते। के? दुनिया खात है। ऊपर गए के बाद के खाना पानी पावत है? अब मरे के बाद पानी दाना कहाँ किया देते? कबो ना दीन यार, उनका हम अपने बाप के मरे के बाद पानी ना दीन, तू बतावत है। के? कबो देखे हमका पानी देत? नाही। कब दीन है बतावा तू? हाँ। तू यार मजाक करता हमरे साथे। मरे के बाद केउ ना पउते? नाही। के पावत है बतावा? सब पावत है मरे के बाद। के पावत है? सब पावत है। तू अब मान, अरे यार, अब हम तोका समझवा इनके पड़े, काम बंद करा पहले। अब बतावा, मान ले तू मर गया। हाँ। मान ले कि मतलब मरा ना ने। हाँ। तू मर गया। हाँ। अब तोका हम लइया टाठी में निकाल के देब, खाना खा लेबे तू? अंश खात है। अंश? अंश खात है। अंश। का अंश हो? अंश होत है, जेकर नाम लेके देबे, उ आए खाई ले, तोहार खाना खराब हो जाए तुरंत। ना, ना, ना। हाँ। अब हम जाते ही गुटका लइया, वही नीचे धई दे, भगत तोहार नाम लग धरत है, खा ले। हाँ, ठीक है। पाई जाबे? हाँ, बिल्कुल खा ले। पक्का? पक्का। शर्त लगी। अंश होगा तो खा ले तुरंत, जा। ना, भैया, ये तुरंत धरत जा, ले आवा। धरा। का हुआ हमें? वाह। रुक जा यार, पहले यार, तू यार हमका पहले देखा देबे, काव काव बा। काव काव बा, वाह। वाह। कुछ ना लीन है यार। तब? बीड़ी लीन है का? के? बीड़ी। बीड़ी क्या हम चूतिया है, बीड़ी पी थी? अरे यार, मतलब हम बीड़ी पी चूतिया है? बिल्कुल चूतिया बीड़ी पिए थे। मजाक ना करा यार। हाँ, सुरती खा। एक तो यार इतना काम भड़ा पड़ा है, तू यार हम तोका पंचायत करे आई। हाँ। तू काम करा अपन भना भन। हे भगवान, गेहूं के बोवाई में साला एकदम 3 दिन ते दौड़े ट्रैक्टर मिला है। रहा तोका हम बताई थे झिल्लूर काका, तोहार मनई हमका 3 दिन दौड़ाए रहन ना, जहाँ जोतवाए लेन तोका हम 1 रुपया न दे पाई। 3 महीना न दौड़ाए न बताया। ठीक है, जल्दी जल्दी कर, हम गाना गावत ही। गाई हो? ए, गाना वाना जानत है भगत? का हियाँ बिया गवन पड़ा है का? अरे त्यारत के गाय होई दे। नहीं। बहुत बहुत निक निक गाना गावत है सुने। मेरी जान। कौन कौन रहन हो? तो तोरे ऊपर एक गाना याद आवत हमका। बताई? अब मेरी जोहरा जबीं, तुझे मालूम नहीं, बा कि नाहीं अभी तक है हसीं और मैं जवान। कहाँ बा, कहाँ ना? कुर्बान। मछरी उछरी जियाए बा यार। कभो झूठहू ना खिया के का तू मछरी खाए ले तू झुल्लू। अरे बाप रे बाप। अरे भैया जय शंकर। बहुत बड़ी तोहार उमरिया है। अबे तोहरे बारे में चर्चा करत रहे कि गाँव तोसे निक मनई के हइये नाय बाटे। का बात करता है? मजाक नाय करता ही। कहाँ करता है कसवा में? हाँ, नहीं, काका करे रहे, पैरा जय राम भैया। असल बात मुर्गी के बच्चा आई गई है। हाँ। वहीं परेशान नहीं, हमके पैरो फैलवा दी, बहुत जड़ात है, रात एक बच्चा बटुर गया थे। ओहो। हाँ। कहा थे भैया? का, का? बहुत जरूरी काम से आए थे। बजान बाटे लागत है, अब मजा आए। का भाई? बता, नहीं कुछ ना, वो कहा थे कैसे हमका याद क्या है? जवन हमार ड्राइवर और है विधायक का। मर गया? अरे यार, कैसे कब मरा यार, काका बताए होता, हम पहुँची तो करे घरे जाए यार। यार, मर ना गया। हाँ। असल में यार, उ ना बहुत छिनारा रहा। हम सुना यार, हम जानते हैं। हमेशा ना बतलाते ही रहा यार। नहीं। हाँ, घरे से चाबी ले, कहाँ जाते जोते, और उ कतो लगाए कोने आराम से बतलाए। ओहो। मनई फोन करे, "भैया, ट्रैक्टर ना पहुँचा।" मनई हमका 3 दिन दौड़ा रहा है, तू याद है कि ना? वही चक्कर में। अरे भैया, जब तोका कहे तोहार मनई सही ना, तू हमसे झगड़ा कइके भगा रहा है। रात गई, बात गई, बात खत्म करा। हाँ। अब सुबेर होइ गई बा, हाँ। कहते भैया, हाँ। उ छोड़ के चला गा नौकरिया। तो का करी हम? चलते हमारे खिया, उहे मार ट्रैक्टरवा रच के हेल्प कराई। जाने? ट्रैक्टर? हाँ भैया। नहीं। तू बहुत निक ड्राइवर है। अरे यार काका। तोरी सी के निक ड्राइवर को मिले ना एरिया में। वो तो है ही है। हाँ, हम यही विदा कहे भैया, मोर भैया है। हाँ। चला भैया, रच के। सुकुरुक तीन बिया बोवै के है, हाँ, हाँ। कब से बेचारू धूर खाए है मोर भैया। हाँ, मजाक ना करे। राम खिलावन काका, चार बिया बा। हमरे पास इतना काम बा, इतना काम बा, हाँ। इतना काम बा, तू पूछा जिन कितना काम बा। तो देखा काका फैलाई देत हम अब पैरा बहावत है, देखा। हाँ? चला अंदर मुर्गी के बच्चे के चारा पानी करे चाहे। हाँ। अब जान ला बहुत परेशान है 10 दिन से। चारा पानी तो कई ले ना, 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 हमरे बस का ना काका, जा तू। हाँ? जा तू। चला यार। ना, ना, कबो हमरे खाली टाइम है ना, ना। अब रिसियान है का है? नाही हो, हम काहे रिसियाब, तू हमार कौन बात है? जाने, तू आपन जोताई फ्री में कई ले करा यार। फ्री में? हाँ। कितना देबे दिहाड़ी? दिहाड़ी जौन चलता है भैया, 400 रुपया। भैया, 800 देख हो तब चलब। अरे यार, अब भैया गर्ज मोलवावत है, ना, 800 देबे तब चलब। यार, हाँ? 800 रुपया। हाँ। 800 ना यार, ड्राइवर 400 चलता है, बहुत ले ले, 500 ले ना, ना, 800 रुपया 8 घंटा का, अगर और एक्स्ट्रा चले तो ओकरे बाद 50 रुपया। अरे यार भैया, कौनो बात न हो यार। भाई, तो हमारी ये वो है, पर करा चाहे जिन करा। इनका देश अच्छा है, चली साले के मनई ना मिलता, त हमहिन चली, काहे न दाहू बाहू जोतब, दू चार खेत में जोतब। जा, अगर आया ना झुल्लुर काका तू, जा, तोहार ट्रैक्टर खड़ा रहे, जब लोन वाला आए तोरे घरे ट्रैक्टर खींचे तो हमरे दिल को तसल्ली मिले। अब चलावा देखी तो, जा गेहूं बोवा, हम दूसरे के लाइक बोवाए तब तोरे ना समझ में आए। अब आया ड्राइवर, हे रे कहे हमका रख ले, विधायक रख ले के आए, बहुत निक मनई 400 में पाए यही। हम कहे, "दई देहा, 500 देहा, तोहार पूरा रात दिन करब।" अब जा, ट्रैक्टर तोहार देखे तो लोन कैसे भरत है। चल। बतावा, अगर ट्रैक्टर हमार चले ना, तो कहाँ से लोन भरब? बिहान लोन वाला हमरे दुआरे आ जाए, कुछ न कुछ चलावे के परबे करे। गेरवा हंडिलिया ऐसे लगाए, गेरवा लगाए के बाद है खेतवा में कहाँ जाए, जवन रोडे पर रहे, थोड़ी क्यों खेते में रहे, दाहू बाहू होए, लेकिन गंगू तोका हम फंसाउब एक दिन जरूर बच्चा।